पालक बाबा। भैया जियो, खूब बढ़ो। हैं, फाइल वाइल कागज वागज तो लिहा, लागत है इंटरव्यू दिए गयो रहा। हाँ बाबा, इंटरव्यू दे गया ना। ते मुन्ना, ई फर्जी दौरा बंद करो। तोहरे खानदान में कोई नौकरी नहीं की सरकारी। आप सबके आशीर्वाद होई तो बाबा, अब की बार सेलेक्ट हो जाबे, अब की बार कोनो दिक्कत नहीं। पाइबे नहीं की तो तोहरे ऐसी काल के लौंडा। बाबा, आप गाँव के हो बाबा, आपका ई ना काहे चाहिए बाबा? बाप मर गया अंधेरे में, लड़का पावर हाउस बांधे, तब मुन्ना नौकरी ना पाई हो, परेशान ना हो, आपन खेती बाड़ी करो, किसानी जौन तोहरे पुरखा करत चले आए, ये नौकरी खातिर परेशान ना हो। हाँ। आप मजाक ना उड़ावा जाए बाबा, हम कहूँ जाइत है, आइत है और कुछ कह के आइत है, आप खाली पूछ लीन जात है, ओकरे बाद खाली मजाक उड़ावा जात है बाबा। हम आपसे हाथ जोड़ीत है बाबा। तो काहे मजाक लागत है, ये सच्चाई है। कोई नौकरी नहीं कहिस, तो तू कहाँ नौकरी पाए जइहो, हैं? ओ मुन्ना। आप जब देखो तब खाली मजाक उड़ावा जात है बाबा। ये काम छोड़ दीन जाए बाबा, हम आपके बहुत इज्जत करीत है, बहुत इज्जत करीत है बाबा, आपका ई कहा के ना चाहिए। जाओ, जाओ, उपदेश ना दियो बहुत, बहुत उपदेश ना दियो, बहुत उपदेश सुना है हम। जाओ, पाई जाओ तो ले लियो। आप हमरे बाबा जैसे हो, आपका ई शोभा नहीं देते बाबा, आप खाली मजाक उड़ावत। जाओ, जाओ मुन्ना, जाओ, हमहू चली खेते। ई ठीक ना है बाबा। पालक बाबा। भैया जियो, भैया जियो, भैया जियो, कहाँ रहे हो? हाँ, पैसेंजर से उतरे हो का? हाँ बाबा, अब्बे उतरे न, एक जने, एक लड़का, एक मित्र छोड़ के अब्बे गा है। सुबेरे सुबेरे कहूँ गयो रहा, लंबा टूर रहा का? नहीं बाबा, वो इंटरव्यू दे गया ना। अच्छा, अच्छा, दे आयो? हाँ दे आएन बाबा, आपके आशीर्वाद से हो सके तो अब की बार चयन हो जाई हमार। होइ गयो, भर्ती होइ गयो। देखो, आदमी मेहनत करत है, प्रयास करत है, होए पावे ना होए पावे, ओके ऊपर। ओ बच्चा, अरे हम तो मनौता है कि तू भर्ती होइ जाओ, लेकिन एक बात बताई दी, भर्ती होब आसान नहीं है, ऐसे कि तू भर्ती होइ जाइयो, भर्ती होए ना पाइयो। हम कब्बो उम्मीद नहीं किहे ना कि आप लोग यही मेर के बोलिहो। सब्जी बेचो मुन्ना, ई घूमब टहरब बंद कराओ, ई ले ले फाइल घूमत हो। का भाई कागज पत्तर लिए घूमत हो? बस जब धराओ, महतारी बाप के रुपया बर्बाद करब छोड़ दियो। अरे, हमरे मुकद्दर में लिखा होई तो हम हो जाब, हमरे मुकद्दर में ना लिखा होई तो हम ना होई पइबे। कोई हमका बनाए नहीं पाई बाबा। लेकिन बाबा, ये तरह से मजाक उड़ाई बंद कर दीन जाए आप लोग, बस एका जान लीन जाए। तंग होइ गए मजाक, अतरा मजाक उड़ावत हो पूरा गांव के लोग खाली। हम का करी थे, का नहीं करी थे, वो हम जानी थे। हमार बाप कौन में हमका पढ़ाइस, कौन में मेहनत करके, मजदूरी करके हमका वो फीस इकट्ठा करके दीस, का हम जानी थे खाली। आप लोग तो खाली मजाक उड़ा सकत हो, हंसी कह सकत हो, और कुछ नहीं कह सकत हो बाबा। बाबा, आपके आगे हाथ जोड़ी थे, आप लोग ई कहब बंद कर दीन जाए। अब्बे देखा एक दिन बड़के दादा का, वो यह कहिन, फिर आप यह कहा गा। पता नहीं का होई गा है, पूरे गांव के मनई खाली खाली हंसी उड़ाए सकत हो, खाली मजाक उड़ाए सकत हो, कोई के मदद नहीं कर सकत हो, कोई के अगर उत्साहवर्धन नहीं कर सकत हो, हौसला नहीं बढ़ाए सकत हो, तो आपका ई हक नहीं बाबा कि कोई के मजाक उड़ाओ आप। अरे तो जाओ, हो जाओ जाए। तुहका लागत हम तोहार मजाक उड़ाई थे, जब जाओ, हो जाओ। हैं, जाओ, जाओ बच्चा, जाओ। आहा। बाबा, आप का कहा चाहत हो? पालन। भैया जियो, ये बताओ मुन्ना, ये आँस काहे बहावत हो बे? रोइत नहीं है बाबा। कहबे तो हमरा बात का बुरा मान जइहो मुन्ना, लेकिन एक बात जान लियो, एक बात जान लियो, कनौलाल आज तक जौन बात कहिन वो सही होइगा। हम पहिलन जानी थे कि तोहरे अस लड़के नौकरी नाहीं पाए सकत हैं, चाहे जितना परेशान होए। एक बात जान लियो, और कनौलाल के अगर बात मानो तो एक काम करो, आलू बोई दियो, आलू खेती करो, बढ़िया सब्जी केन कबार के काम करो, जौन तोहार बाबा दादा कहे आए। अभी नौकरी ढूंढब बंद करो मुन्ना। जतरा टाइम लगावत हो दौड़े भागे में, उतरा टाइम लगाओ बप्पा के साथे खेते में काम करो। कहबे तो कहबो कि कनौलाल गलत कहत है, लेकिन हमसे का मतलब, मन होए नौकरी करो, मन होए कुछ ना करो। चले कनौलाल। अरे का भवा बच्चा हमार, काहे रोवत हो? कुछ नहीं अम्मा, पा लगी। भगवान तोका नीक नीक राखे, बनाए रहे बच्चा हमार, काहे रोवत हो? का भवा बप्पू हमार, का भवा? कुछू नाहीं भा महतारी, इंटरव्यू देके हम आएन, सड़की पर उतर लिहे, सड़की से हियाँ तक के आवे मा गाँव के तीन तीन जने मिले हैं, खाली वो मजाक उड़ाइन बस। के हुए नसकाटा हमरे भैया का हँसी उड़ाई? के हुए? कनौलाल बाबा। हाँ। और गाँव के दुइ जने बाबा, जनते हो, बतावे तो जरूरत है नहीं। ये रहे मरीकटऊ कि के कौने मेर का है। अब देखो, अब देखो का हाल करित है। हाँ, छुआड़ा बना कोई। हाँ, ना हमरे भैया कोई काहे मजाक उड़ावे, कोई खर्चा पानी चलावत है। हमारे मा कौन दोष है महतारी? अरे हम मेहनत करीत है, परिश्रम करीत है, ऊपर वाला नाहीं ध्यान देत है। इंटरव्यू दे जाइत है, सिलेक्शन नाहीं हो पा रहा है, कौनो न कौनो दिन तो हो ही जाई। ओ बच्चा, एक दिन होइ जइहो, एक दिन होइ जइहो, कोई रोक ना पाई। हाँ लल्लू, एक दिन होइहो, तोका होए के बच्चा हमार। हाँ, बेजार ना हो, तू होइहो, नौकरी सरकारी पइहो, देख लिहो। ए माँ, जियब भारू किहे हैं गाँव वाले, खाली मजाक उड़ाए उड़ाए। अब तो सोच लेने कि जौन 4, 6, 10 बीघा खेती है, वह कइ के अपन जीवन यापन कइ लेबे, जीवन काट लेबे, लेकिन नौकरी खातिर परेशान ना होबे अब अम्मा। एक दिन होइ जइहो, कोई रोक ना पाई। हाँ लल्लू। हम कोई से लड़ झगड़ नाहीं पावा है कब्बो। गाँव के बाबा दादा हैं, हम अगर आज बड़ा भएन उनके सामने कब्बो छोटा बच्चा अस रहेन, आज उनसे हम लड़ी झगड़ी, वो उनके नियत ही कि वो मजाक उड़ावत है तो हम उनसे लड़ जाई, उनसे गाली गलौज कइ ली, ये हमसे ना हो पाए महतारी। हे हमार बच्चा, कुछ खाए पी लियो, निकार दे दादा, भुखान हो हमार लल्लू, कुछ खाए लियो दादा, हमार पेटवा बरत है तोरे खातिर, कुछ खाए लियो लल्लू। खाना वाना बाद में खाबे हम, बस थोड़ी देर के लिए हमका सोच ले दो, थोड़ा दिमाग ठंडा कर ले दो महतारी, खाना पानी खाए लेबे, कुछ कहो ना, कोई कुछ ना कहो अम्मा, अपन समय ऐसे ही तब लोग मजाक उड़ावत है। एक दिन जब समय बदली ना, तो जे आज मजाक उड़ावत है ना, ते दुआर करिए महतारी। हम तो कहब बच्चा, हम कहब, यहसे कहब कि ना तो कोई 1 रुपया फीस दिहिस, 1 रुपया कोई फीस लगाया है? लड़िका के पढ़ावा हम है, कहाँ से पढ़ावा है का तो हम ही जानी था। तो एक तो ई बात कहब, दोसर चीज ई कहब कि लड़िका हमार कहूँ आवा, गवा, गवा, उठा, बैठा, किताब, कापी में जवन खर्चा लाग, यहका कोई दिहिस? तो काहे मजाक उड़ावे, काहे मजाक उड़ावे, काहे, काहे हमरे लड़िका कोई? ठीक है, हम जाइत है, बाय। जाओ हमार बच्चा। अरे हैया खाए जे मजाक उड़ावा हुआ लड़िका क हमरे, जे हमरा लड़िका के नौकरी ताकत होए, ओके बेरोजगारी ताकत होए, तो कहैया खाए, हाँ, ते मरी जाए, तो नाश होई जाए। हमरे लड़िका कोई काहे कहे? कोई पैदा कीसी कि कोई रुपया पैसा लगाईसी कि कोई फीस दीसी? अरे सौरी चट्ठी बरई हम किहन, पढ़ावा लिखावा हम, फीस हम देते, तो कोई काहे मजाक उड़ावे हमरे लड़िका के, नाश होई जाए। सुन लियो सबे, आज के बाद जे हमरे लड़िका के मजाक उड़ाई ते का हम धई ना राखब, हमार नाव तिउराइन है। हाँ, नाश होए, हैया कटऊ, लड़िका के मजाक उड़ावत है। यहाँ करम देखो, हमार लड़िका रोवता आवा है, तू का दही पकड़े जे हमरे लड़िका रोवावा होए ते खूने का आंसू रोवे।